ईश्वर आवे दलिद्दर भागै, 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 ईश्वर आवे दलिद्दर भागै। भगवान, क्या जुल्म है। अरे यार, ई गोलुआ के मम्मी सोहू नाय देतइ। अरे मूत ले। ठीक है। दलिद्दर भागै, ईश्वर आवे दलिद्दर भागै। अरे यार। ईश्वर आवे दलिद्दर भागै। ईश्वर आवे दलिद्दर भागै, ईश्वर आवे दलिद्दर भागै, ईश्वर आवे दलिद्दर भागै। हम दलिद्दर देखाते तोके रे? अरे गोलू के पापा, हम कही कौनो दलिद्दर बड़वार आइगे, जौने के हाथ, पैर, नुकुरा, कान, आँख सब कुछ बना बाटइ। कहत ही हट के चली जाओ ना, तो हम मरबई करब वहाँ, जानू नाही। हे दहिजरू के नाती है, तू कौनो दलिद्दर से कम हा? बात तो सही है। ईश्वर आवे दलिद्दर जाए। ये भगवान, क्या जुल्म है। कौने बकलोल मेहरारू से पाला पड़ि के बतावा, अपने मनसेधू और दलिद्दरे में अंतरइ नाहीं समझ में आवत है। अब जब तक सबेर ना होइ जाए, हम यहीं बैठब।